गिरे धरोहन, ये तो मेरा उतरने का स्टाइल है। कहा इतने पे यहाँ ज्यादा जने नहीं रहा है, ना तो बेइज्जती हो जाती। जिंदाबाद! नेताजी जिंदाबाद! नेताजी जिंदाबाद! भैया, भैया, वाट हमहीं क देहो। अरे नेताजी, कहाँ गायब होइ गए रहो जो 5 साल बाद दिखाई पड़े हो? वोट तो तुमका एक ना देब नेताजी, काम तो कोई कराए नहीं हमरा, तो वोट तुमका काहे दी हम? अरे भैया, ऐस ना कहा, वाट हमहीं क देहो, हमार दूर दूर तक पहुँच जाई, दिल्ली तक हमार पहुँच जाई, याक फोन में पूरा काम हो जाई। बताओ का तकलीफ है, सारे काम दूर करब भैया। अरे नेता, हियाँ तो तकलीफ है, तकलीफ है, कतनी तकलीफ है दूर करिहो तुम? अरे बताओ का दिक्कत है, याक फोन पे सारी दिक्कतें दूर होइ जइहैं। अरे नेताजी, हम तुमका का बताई, हमरे हुआँ दिक्कतें तो बहुत हैं, लेकिन एक बताई, हमरे गाँव में यहाँ अस्पताल की बहुत जरूरत है। अस्पताल अगर खुलवाए देओ तो बताई दे, तुमका बहुत वोटें मिलिहैं। बस ये छोटा सा काम। पीए, मोबाइल देओ। हेलो, हाँ, ई गाँव में तुरंत अर्जेंट एक अस्पताल बने के चाहे। हाँ, लेव, ये तो छोट काम बता रहा हो, दे होइगा। अब भैया वाट हमहीं क देहो। एक काम और है, अगर वो करवाए देओ तो वोट तुमका बहुत मिलिहै हमरे गाँव से ने। भैया तुम हमका काम बताओ, तुरंते काम हो जाई, बहुत पहुँचे हुए नेता हमन। बताओ, बताओ। अरे नेताजी, हमरे गाँव में यहाँ जो है स्कूल की बहुत जरूरत है, अगर स्कूल खुलवाए देओ तो बताई दे तुमका बहुत वोटें मिलिहैं, तुम जीत जिहो फिर से। बस ये छोटा सा काम, अरे ये पहले बताया होता, 2 मिनट में ये काम हो जाएगा। मोबाइल दीजिए। हेलो, हाँ, ई गाँव में है अर्जेंट एक स्कूल बने के चाहे, तुरंते बनाओ और का। हाँ भैया, वाट हमहीं क देहो, तुरंते ई गाँव में यहाँ अस्पताल और स्कूल बनना चालू होइ जाई। हमरे गाँव में यहाँ कोई भी मोबाइल केरा नेटवर्क नहीं आवत है, एक टावर लगवा देते तो बड़ी कृपा हो जात नेताजी आपकी। बस you tower के बात, अबहीं यू काम कराए देने, ला मोबाइल देओ। हेलो, हाँ, ई गाँव में है टावर अर्जेंट लागे के है, कोई के नेटवर्क नहीं आवत, तुरंते काम करवाओ, यू पहले काम हो के है। ठीक, बस ये छोटा सा काम तुरंते होइ जाई, लेकिन भैया वाट हमहीं क देहो, अब किला मौत जिताए देहो भैया। साले झूठे मक्कार चोर नेता, तू यू बता, यहाँ पूरे गाँव में कोई भी मोबाइल में नेटवर्क नहीं आवत है, तो तू कौन सा मोबाइल इस्तेमाल कर रहे जिमा सारे नेटवर्क खटाखट खटाखट आ रहे हैं? अस्पताल खुलवा दे रहे तू यहाँ और जो स्कूल खुलवा दे रहे। फोन दे, हैं? देखी कौन फोन आई, किमा नेटवर्क आ रहे। छोड़, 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 छोड़। अरे, ये जो नकली फोन लेहे टहल रहा, इमा ना नेटवर्क आवे, ना सिम परा है। साले चोर, मक्कार, नेता, नेता, मक्कार, नेता, और आइयो, चोर, मक्कार, वोट ले लो, वोट ले लो, तुम वोट ले लो, आओ, आओ, तुमका वोट दिवा दी, आओ, वोट दिवा दी। पकड़, पकड़, ये पकड़ो नेता के, यहाँ पकड़ो। अरे दादा, मार डारिन, कहा बचिला गेन भैया। लेकिन एक बात है, तुमका एकदम सुअर त ना मारिन है? चुप, बदतमीज नहीं के, तुम हमार पियोगे, तुम हमार बेइज्जती कर। यार राजनीति है, इमा मार गारी खाए के पड़ते हैं। अगर वाटे मांगे गए तो मार गारी खाए के पड़ी। तुम का समझियो राजनीति? चलो। बड़ी तेज लाग है झाड़े, किधर जाई, न कहूँ मैदान है, न कहूँ कुछ। पेट खराब होइगा, बताओ कहाँ जाई हम झाड़े, का हम बताई, बड़ी दर्द होइ रही पेटे में यहाँ। चलो, उधर जा रहा, उससे चलो, वोट मांगो, चल के। इनसे तो वाट हम लइके रहबे हर हालत पे यहाँ, चलो। अरे भैया, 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 वाट हमें एक देहो भैया, भैया, वाट हमें एक देहो। अगर भैया यह वीडियो आपका पसंद आए गए है और इका अगला पार्ट देखना चाहते हो तो कमेंट करके जरूर बताओ और पेज का फॉलो कर लो ताकि अगली वीडियो आवे तो आपको पता चल जाए और वीडियो खूब शेयर कर दो भैया लोग।